ए साला। कब? अरे का हो करेजा? हाँ। चाय लियाऊँ का? हाँ, चाय ले ला। के बनाए हो रे? हमार छोटकी बहनिया बनाए है। तब कही इतना बढ़िया कैसे बन गया आज, एकदम लाजवाब है। भगवती काटू नहीं त हम बनाइला त जहर लागत है, अब बहिनिया बनैले ह त लाजवाब लागत है। हाँ, ई बतावा, का माजरा बाटे? अरे माजरा का बाटे, आज अदरक ज्यादा, रोज डलात रहा, आज कम बाटे उहे। अच्छा, हम ही बनाए हिला। तू बनाए हो? हाँ, अगर अबहे कह दीत ना हम बनाए ही ना, तब तो तोरे लिए जहर होइ जातइ ना। तू काहे हरदम मारत रहत हो? अरे तो मारी ने, तू काहे हमरे बहनी के पीछे पड़ल रहत है हरदम? जब का करी, जब तू ना देतू तो जो है ना तोरे बहनिया के पीछे पड़ा रहे थे, बेचारी आई थे घरे तुरंते पानी दाना पूछे लगत है। हाँ, वो दिन सब्जी में नमक हम ना डली और कहली बहनिया ना डले तो बिना नमके के सब्जी खाए ले आ। अब हुआ कहित कि हम ना डले ही तब तो होइगा, पखेड़ा खड़ा कर देता। एक चीज बताइ दी, अच्छा ई बतावा, का? तोहार कहो हम तोहार कुछ कहित है? नाही, वो तो हमार यरवा आई कहा था ना, जितना तू बोलत है हमरे साथे। अरे तबे तो कही, तबे कही कि जौन है नैहर में तू कैसे फंसी हऊ। तोहार जीजा से चक्कर चलत है, इस जौन है तोहार जीजा भाग भाग हमरे घरे आवत हिन। कहिया हमार जीजा आए रहन हमरे घरे? हाँ? कहिया आल रहन? फोन लगा रहन आजे। का कहत रहन? का कहत रहन, कहत रहन साढ़ू भाई आवत है। हम कहे का लेवे आवत हैं कोपर, मनई में कहे, नाहीं तो हम कहे बा बुरा लग जाए। सुना तब, तो मुर्गा उर्गा लिया दे। हाँ, मुर्गा? हाँ। मुर्गा का करे खियैबू यार, पैसा खर्च करबू। ये हमरे लगे के चुस्ता हुए दे दे चूसे। आवत हैं जौन हमरे लगे ऐसा लगत जैसे कमा के हमें गांजे हैं। तोहार बहिन बहनोई आवत हैं, त चाहत है पनीर, चाहत है दाल फ्राई, हमार जीजा आवत हैं त का मुर्गा ना लिया सकता? एक चीज बताई दे, हाँ। जब रोज जौन पहुँचे रहे त कितना मुर्गा खियाइबो नहीं? खियावे पड़बे करे, मेहमान न हैं। तोहार भाई पहुँचा रही है, तोहार बाप पहुँचा रही है, तोहार माई पहुँची रही है, हाँ? अरे कौनो सीमा है, बिटिया घरे आवत है जब देखा तब जौन यहीं पहुँचे रही है, पहुँचे रही है। हाँ, तोहार बहिनिया जवन आवले, हाँ, वैसे कहा थिला ना, लाइटर में ना खतम होइ गल बाटे, अपने बहिनिया के बोला देता तब ठीक रहत। लाइटर खतम होइ गया? हाँ। लाइटर सरवा कहिया से खतम होए लाग रे? खतम होइ गया, अपने बहिनिया के बुला दे, आग लगा दे। वैसे भी आग लगावे में मास्टर है ना। हाँ, तोहरे मतीन। तू बटबे करू, तोहार बहिन हइये है, तोहार बहिन जहाँ गई, तोहार भाई आइके साथ यहाँ विराजमान होइ जाए। हाँ, तो होई ना, हमार भाई नैहरे से लाद लाद लेके आवत है, तब न लीला ला। अरे, जिस लाद के लियात हन, उस तो हमार जियरे जानत बाटे। ए, ई कहत है, तोर बहिनिया कितना दिन रहे? हमार बहिनिया तबे रहे, एक महीना का भया। एक महीना रहे? हाँ। बहुत बढ़िया। ए, तोर जौन हो ना, माई बेराम बाटे। हाँ। हाँ, फोन आ रहा। चल तेके पहुँचाई दे, तब तक तोर बहिनिया बनाए खिया हमें। आय हो माई, हमार माई फेर बेराम होइ गई ना। हाँ। कैसो जातू तू भगवान। तब लेके चला पहुँचा दे। पहुँचाई का तो बैग भर जो। सही में? हाँ। हम लेके आवत ही। हाँ, बैग भर तै जो। कैसो तू जातू, तोरे बहिनी के साथे हमार चक्कर चलत। तू ही बीचे में काटा भा हो। ए सढ़ुआइन, सढ़ुआइन। कहाँ गई ना देखात है। का जीजा? अरे तै हरिया आवा। हाँ जीजा, बोला। ई कहत है ना? हाँ। तोहार दीदी जौन हो जात हन थोड़ा काम से। काम से? काहे, कुछ भला का, कहाँ जात ह? अरे जौन पढ़ाई ना पढ़े रही ना, हाँ। वही के डिग्री आई है। अच्छा, मास्टराइन हुई का? हाँ, मास्टराइन के जौन हो ना, उनकर नौकरी लगे वाली हो, एक महीना बिदा जौन हो जात हन, तब तक तू यहीं रहतू, तनके हमें बनायो खियाऊ। अच्छा, मतलब हमार दीदी चले तो हम अकेले यहाँ रह के का करब जीजा? अरे बनाऊ खियाऊ हमहू तनके जौन हुआ दू रोटी, अब तोहार दीदी जाते हैं। हमार दीदी जात, हम तो खाना पीना बनाई? तो का करबू? अरे हमार आदमी प्राणी है, हम अपने घरे जबकि तो खाना पीना बनाई, हमार दीदी चले जाई तो हम का करब यहाँ रह के? अरे वो आज आउते हैं ना आज, साढ़ू भाई फोन लगा रहे हैं, वो आउते हैं। वो आवत हैं? हाँ। चल, आज हमार आदमी असन तो एक महीना का, 2 महीना हम रहब, का दिक्कत हो? हाँ, दोनों जने ही रहा। हाँ। और तई मौका मिले तो हमहू के दे देवा करा। का? अरे जैसे खनवा पनिया जैसे। हाँ, तो खनवा पानी अब बची तो देबा करब। यानी कि हमें बिदा ना बनाईबू का? अरे बनाईब, काहे ना बनाईब? जैसे हमार आदमी अइहाँ दोनों जने के साथ परोसब। हाँ, तो उहे कहा थी, ऐसा ना कि जौन हो आ जा तो कवड़िया बंद कर ले, हमें भुला जा। ऐसन बात ना है जीजा, हम तोहरे के ना केवाड़ी बंद करब। हाँ। तू मत टेंशन करा तनिको। हाँ। जब हमार कोनो मन रही तब बंद करब, दिन भर दरवाजा बंद कइले रहब। नहीं, बंद करा करा ना, तो हमें ले दे के बंद करा करा सार के। तोके लेके का करब, का हुआँ रहबा दिया देखावे दे का? अरे, तो जैसे भाई, अगर तोहरे पसीना उसीना हो, तो बेना सेना डोलाए देवा करब, और का? ऐसा ना, ना, उ खुद डोला ली है। अरे, जब कमवा पे चला जइहे तब, एक तो लाइन ना रहा दिन भर, अगर साढ़ू भाई मार कामे पे चला गए। अच्छा, उ काम पर का करे जइहे? यहाँ लन हुआ, यहाँ हमर रखावा बदे आवत, हमरे साथे साथ रहिए, काम पे काहे बदे जइहे? अरे, मिस्त्री से बतियान है अरुण से। अच्छा, कामो करिहे? हाँ, वो बतियान है, यही कतो जोड़ैया काम ले हैं। चला ठीक है, तब काम करिए तो और अच्छी बात है, यही रहिए अपन साढ़ू, हाँ। दोनों साढ़ू साढ़ू मिलके अपन रह जाए। और ओना के साथ हमहू सोचे थी लग जाई कमवा पे। ठीक है बात है तब तो जीजा। हाँ, जैसे एक आध दिन अगर हमार नाय मन करे, हाँ। नाय गए, हाँ। तो भाई जौन कहबू तौन हमहू कह देवा करब हो। का? हाँ? का तू कह देबा? जौन हमार आदमी करी तौन तू करबा? अरे तो का तोहरे आदमी के दम बा, हमरे दम नाई बाटे? तू सारे कहा हम पूरा खेत गोड़ नाई? अरे हम खेत ना गोड़वाई। हाँ? खेत दीदी के गोड़ते गोड़ते उबिया गल, अब हमार गोड़बा का? अरे हम वही खेते के बात नाई कर, तोहार तो दिमागवे बहुत दूर तक जात है। हम तो वही पर समझे हैं। जा, का बताई जौन हो, मेहरारून के सही में दिमाग सरवा घुटने में रहत है। तो अच्छा, जीजा, ई बता दे, हाँ। हमारे मेहरारून का घुटने में रहत, आदमी का कहाँ रहला? यहाँ रहला का? नहीं यार। हाँ। तोहे आज ये बताई दी आदमी कहाँ रहत है? कहाँ रहला? आदमी के जौन है ना, पीछे रहत है। पीछे? हाँ। कहाँ पीछे रहा? पिछवा कहीं रखा के जगह का जेबा बा? अरे यार, जेबवा के पिछवा लेके बैठा है या। जीजा हमेशा तू फालतू बोलाला, हमार ना नीक लगाला। दीदी रहला तो बढ़िया से सड़ुआइन सड़ुआइन करला, दीदी के जैते अब तू छिनरई चालू कर देला। का बताई सड़ुआइन, तोहार भगवान सब रंग रूप देख के ना हम एकदम फिदा हो जाइत हो तोरे ऊपर। हाँ जीजा, ठीक है कहत है यार। ए सड़ुआइन हो। का हो? आज साढ़ू भाई आवत हैं, हाँ। एकदम फर्स्ट क्लास सौदा बनाए के, हाँ। एकदम जौन ना फट से नहीं जौन बनावा। का? अरे मुर्गा जात ही लियावत ही बाजारे से। ठीक है, तो दू ठे लेग पीस ज्यादा ले ले आए, ठीक है? लेग पीस खाबू? हाँ जीजा, चूसम बड़ा नीक आवाला। ए सड़ुआइन हो। का जीजा? अगर कहतू तो एक आज तुम्हें एक चीज चुसाए देई। कौन चीज जीजा? बहुत दिन से हमरो मन कहत बाटे, अब तुहूँ चुसाए देत, हमहूँ चूस ली। कौन चीज? वो बर्फ वाला या हो। हाँ जीजा, तब तो तू चुसइबा तो हम चूसी ले बाटे। दोनों जने सथही चूस ले, एक कन चुसा जा कि दू ठे लेके आई? ए जीजा, दू ठे, एक ठे नहीं, दू ठे। एक बार तू चूसबा, एक बार हम चूसब का? दू ठे रही तो दोनों जने अपन अपन चूसल जाई। चला तब ठीक है, जाई हम ले आई। और देखा तई बनावा कुछ, जौन चाह पानी बनावा, साढ़ू भाई अउते हैं। पहले आवा दा कि पहले ही बना के धइले रही? अरे हे चहिया जिन दू, एमा पता हो का ज्यादा होइ गया? का? गोल मिर्च, काली मिर्च, हाँ? हाँ। और एकरे बाद अदरक ढक चाम दे हो, पूरा ढकेल दे, हमें लगा डब्बा का पूरा अदरक डाल दे हो। हम बनैले नहीं, दीदी बनौले हा। अरे तबे तो कही हरामखोर जौन तोरे ऊपर उ ढकेल दे। नाही, उहा बनौले हा। उ कहले कि ऐसा ना पियाई, जौन करिया है ना, औरो करिया हो जाइए। उ तो चाहत है कि हम मर जाए। हाँ। ओकर बस चले तो उ जहर दे दे हमें। अब देखा जीजा, अब भाई दू प्राणी के बात है, लेकिन दीदी तोसे ना प्यार कराला। हम ए सड़ुआइन हो। का जीजा? आज तू एकदम